भौजाई चाह नाश्ता ही नहीं बनाइस अबहीं, चुप्पे आराम से बैठी बनाई थे, कब लाई, कब लाई दुआरे दतुन करे बैठी है ना। ए अम्मा, थोड़ा कर्री धरा करा भौजाई कहिया, ठीक है ना? ज्यादा लूजपन ना डारा करो, थोड़ा कर्री धर के रहा करो वही के साथे। अब का करी बिटिया, जौन है कि कर्री का हुआ, सुनते ही नहीं ने, कही तो है कि हमका 7 बजे भूख लाग जात, चाह नाश्ता कराई दे, फिर आपन जौन है घर का धंधा करूँ। अब बता, सुबेरे के 8-10 बज गए, अबे चाह नाश्ता तक का नहीं बनाइस। और बिटिया, खाना वाना बनाए भई? अरे अम्मा, तोहूँ जस कहती, खाना नहीं तो दाना बनउबै, बनउबै करिहैं जैका गर्ज होई जैका। घर भरेन मा का हमहिन हन का? हमरी जेठानी है, हमरी जौन है कि सास है, लरिका है जेठानिन के चार चार ठई, हमका कौन गर्ज परी अकेले पेट? बाहर से मोआल मंगाए के समोसा खा लिया, बे पेट भरिगा। अरे नाही बिटिया, बनावा कर खाना, ठीक है ना, ई भी तो नहीं करा जात है। खाना ना बनइहै तो का कहिहैं, बे तोर नई नौधा शादी भई है, अब कहा तो खाना ना बनउबै, हैं? यह संस्कार सहूर इहाँ सीख के गई है, चार ठई बात तो हमहू सुनवई है। तोर जेठानी काम करत है तो तोहू के करे के चाही साथे मिले, भले जेठानी तोरे चार ठई लरिका हैं तब का भवा, का तोही का ना करे के चाही? अरे काल के तोरे लरिका बच्चा होइहैं तो जेठानी न करवाई काम? ए अम्मा, फालतू की बातें ना करो। ससुरे आयन हियाँ रानी महारानी बन के हियाँ बैठे खाए की हुआँ जौन है काम करे आयन है। पढ़े लिखे एमबीबीएस पास हन, खाना नहीं तो हुआँ पीना बनउबै। जेठानी हमार गंवार है, वह बनाई खाना पीना। कैसे बतलात है रे? अच्छा ठीक है अम्मा, रखो जौन है कि हमार जेठानी आई है। अरे बच्ची देवरानी, तुम बैठी हो, कहित रहन कि तुम जौन है कि हम दाल भात बनाए हैं, सब्जी छौंकी आए ना, आ रोटी पोई लिया जाए, जाए हम अपन गोबर ओबर पथनौरे से पाथी आई जाए। रोटी त चूल्हे मा बनावे के पारी जेठानी जी। हाँ, हाँ बहिनी, चूल्हे मा बनावइन के पारी अपने हियाँ सबे, का तोहरे हियाँ चूल्हे मा नहीं खात ही? ए जेठानी जी, हम पढ़े लिखे एमबीबीएस पास है ना, हम कबो चूल्हे मा खाना आना नहीं बनाएन, हमरे हियाँ तो भाई गैसन मा बनत है। त रोटी वोटी हम कहाँ सेंकी पउबै? आ पोए ओए के तो अउ न बनाए पउबै। बहिनी, तुमका रोटी नहीं बनावे आवत है चूल्हे मा? नाही जेठानी, हमका, देखो तुम हव अनपढ़ गंवार, आ हम पढ़े लिखे हन, कब्बो खाना वाना नहीं हमारी मम्मी बनवाइनी। वो का है ना कि जौन है कि बचपन से हम पढ़ाई मइहाँ, लिखाई मइहाँ इतना बिजी रहन, इतना बिजी रहन कि खाना दाना तो हमका कब्बो कहू बनवउबे नहीं बा हमसे। अब ना हम बनाएन, त हियाँ कहाँ से कैसे बनाए लई? हाँ? आय रे मोरी मैया, हम तो सोचेन ना है चला देवरानी आए गे बहिनी, छुट्टी पावा, थोड़ा चला साथे मिले काम कराई लई। अब ई तो अतना बहिनी पढ़े लिखे एमबीबीएस पास है कि इका खाना वही बनावे नहीं आवत। तो का है ना जेठानी जी, अब जहाँ दाल भात सब्जी बनाए, जहाँ रोटी पोए के धर दिया, तो जा अपन गोबर कंडा पाथे। अच्छा ठीक है, तुम महारानी की तरह बैठा, हम बनाए बनाए घर भरन का लिलाई। यह हमारी नौकरी है, खाली हमही नौकरानी बनी घर की। हई जा बैठे, 10 साल से घर वालन का यहाँ बनाए खवाए रहन, देवरनिया आए गई तो बहिना कौनो सुख नहीं ना। अब बहिन जाई जा बूढ़ा से हम जाए जाए लई रहे। काहे कि बियाह तो वही करिन लप्पा से कि दुलहिन बड़ी नीक, बड़ी सुंदर, बड़ी गोरी लड़की, एमबीबीएस पास है, उका बताओ खाना बनावे नहीं आवत है। सही पट्टी पढ़ाइन जेठनिया का यहाँ। अबहिन कहि देत कि हमका चूल्हे मा खाना बनावे सब आवत है, रोटी वोटी सब पोए लेत, त अबहिन जुटाई देती। कबो बतउबे न करब कि हमका खाना पीना बनावे आवत। बढ़िया उल्लू बनाए ली ना जेठनिया का। अरे बहिनी पूछा ना, हमारी पतवाह एतना इंग्लिश लंदन डिटेंड बोलत कि पूछो ना। अरे बहिनी, जौन छोटकई पतवाह अपन लइके आन बियाह के, का हमार पतवाह कम इंग्लिश लंदन डिटेंड है? अरे एमबीबीएस पढ़े लिखे कूली जूली सब करे है बहिनी। हे बुढ़ंचा, सुन लिया इसी हमार एक बात। का रे पतवैया, हैं? कहीं भी ती बोला था। हे बूढ़ा, ई जौन इंग्लिश मीडियम लंदन डिटेंड जौन एमबीबीएस पास पतवाह लइके आयु ना, उसे हमारा कौन फायदा, ई बताओ पहिले, हैं? कहाँ हम रोटी दाना बनाई, आ कहाँ तो हम गोबर करकट करी जाए, हैं? उ तो बैठी आराम से फोन लिहा बतलाती हैं बढ़िया आराम से। ई बताए के पूछ के नहीं बियाह करे रहे कि रोटी दाना बनावे आवत कि नहीं आवत? कहे न कि सब्जी भात हम बनाए लीन, दाल बनाए लीन, जाके दू ठे रोटी पोई लियो। तो कहती का हमका चूल्हे में खाना बनावे नहीं आवत, ना तो हमका रोटी पोवे आवे। अब बताओ भला, हम कहो घर का करी, कहो हर का करी, का अकेले हमहिन हनी घर मा? अरे तो चूल्हे में ना बनावे आवत होई रोटी बिचारी का, यहाँ पढ़ी लिखी पतवाह हमारी, तुमहिन दू ठे रोटी पोई लिया हो तो का होई जाई? वाह री बुढ़ंचा, वाह री बुढ़ंचा, तुम तो ना इनाम दिए वाला काम करतू है। मने रोटी पोवे नहीं आवत, वही का कहीं है ना जाए कि जाओ सिखाओ जाए, सिखाई दियो बुढ़ंचा बैठी के, तुमहिन बताई दियो जाए, हैं? कि वह जिंदगी भरी ऐसन रही, बिना खाने बनाए, कहाँ तक आखिर हम बनाए बनाए खवउबे घर भरेन का? उका ना फर्ज आए कि हम आएन तो हमहू खाना दाना बनाई लागी लपटियाई। अबे तक का नहीं कही तरन, बियाहे के 2-3 महीना होई गई, अब तो कम से कम करई, चूल्हे में काहे नहीं बनावे आवत? नहीं बनावे आवत तो कहि दिया देवर राजा से गैस लाए के धर दिए, सिलेंडर भरवावे, बनावे खाना। गैस की रोटी हमरे घरे कऊ नहीं खात, हमरे घर मा सब चूल्हन की रोटी खात है। तब का करे के जौन है गैस सिलेंडर मंगाई, चूल्हन मा बनाइ लियावा कर तो, कौनो हाथ नहीं कटे जात तोरी बनावे मा। हाँ, पतोहिया बना लियावा करा भाई, वह पढ़ी लिखी आए, आ जौन है ना बनाई सोई का बापा नैहरे में चूल्हे में खाना वाना, त तोहिन का बनावे का परी। देख लिहा बहिनी, छोटकी पतोह का अबे 3 महीना नहीं भई पटैती है के शुरू होई गए। बुढ़ंचा 3 महीना बहुत होती बैठा खवाई दीना, पटैती कौनो बात नहीं ना, इतना काम धंधा रहत, हमार चार ठे लड़का पढ़े गए, उनके आई हैं स्कूल से, बहन ड्रेस प्रेस करे का, छांटे का है, धोआवे का है, अरे कुछ तो मनई घर मा काम करवाई लिए, दिन भर वही फोन लिए, दिन भर वही फोन लिए, रील देखा करती हैं। अरे अब तो कम से कम करे का चाहिए, आज आवे देवर बबुआ तो उन्हून से कही। फूटन डरावम लागी नानी, फूटन डरावम दूना भाई करन मा। देख लिहा बहिनी, देख लिहा बहिनी, यही बीत की पतोह आई फूटन डरावती घर मा, घर मा लगे हुजा करावती। जा जा बुढ़ंचा, हम गोबर पाथे, अब जइका रोटी खाए को खाई नहीं, हमहू चावल खाई लियाबे, हमका कौनो जरूरत नहीं रोटी बनावे का है, या नहीं तो बताओ भला, घर भरन का रोटी बनाए के धरा, खाना बनाए के धरा, अब कौनो वहाँ नहीं ना, दिन भर दौरी दौरी फिरा, हार का करा, बहरवा करा, और एक जनी आई महारानी बनी बैठी, उनका कबो कुछ कहती नहीं बुढ़ंचा। जा जा हम पाथे गोबर, अब ना बनउबे रोटी बुढ़ंचा, जाओ। ना बनाइसु, खाई लियाबे हमहू भातु। वही का जब कहन बनावे तो बुढ़ंचा भात लील लिया है। अब पहिले बुढ़ंचा कहे, जब हम खाली भात दाल बनाए धरी तो दुठे रोटी नहीं पोए सकत हो। अब बुढ़ंचा वही के जब बनावे के बारी आई तो बुढ़ंचा खाली भातो खाए के तैयार है। यही तना बात है बहिनी, जैसे छोटकी पतोह घर मा आई नहीं कि बड़की पटैती करब शुरू। ला, जल्दी से एक ठे रील बनाए के डार दे, पोस्ट कर दे, पोस्ट करके तब फिर नहाई, नहाए के खाना वाना खाई जाए, जेठनियो बनाए धरे न होई है। हाय दैया घर हिम्मा बैरन जेठानी, हाय दैया। हाँ, यह गाना बा बनाई तो जल्दी से वायरल हो जाए, वायरल। अरे का कर रहे हो रीता डार्लिंग? तेरा रास्ता देख रही हूँ, सिकड़ी पे दिल सेक रही हूँ, आ परदेसी मोरे बलमा, ओ बलमा, ओ बलमा। हमार पतोहिया बड़ी, अब भैया इंग्लिश लिटन पढ़िया है, तब का सब चीज आवता ही है। ए हमरे जानू, आज ना हमरी खातिर मार्केट से बढ़िया जौन है पिज्जा पैक करा के ले आयो। हाँ डार्लिंग, काहे ना ले आउबे पिज्जा। हमार पतोहिया पढ़ी लिखी इज्जा पिज्जा खाए वाली, दाल भात कहाँ खात होई? अरे सासू मम्मी, तुम हिया? बुढ़ंचा खाना बनी का खा लिया, चले सब जने। अरे जेठानी जी, जाओ ना, खाना वाना खाई लिया जाए। अपनी सासू अम्मा का परस के दे दिया जाए, जा सासू अम्मा खाई लिया जाए। आज तो हम पिज्जा खाबे। अब जनतू है सासू अम्मा, हम भाई इंग्लिश मीडियम पढ़ी लिखी हन, एमबीबीएस पास हन, नॉर्मल खाना हम नहीं खाई थे कब्बो। अच्छा अच्छा, ये विदेशी खाना खाती हुई है, नॉर्मल नहीं खाती तब। ए जी, जल्दी से जा लेके आवा तो हम पिज्जा खाब। चल पतोहिया, अच्छा चल हमका खाना दे दे चले। हे देवर बबुआ, एक बात कान खोल के हमारी सुन लियो। का या भौजी? पतोहिया लाई आयो, मानी तुम्हार पतोहिया पढ़ी लिखी है, हम तो अनपढ़ गंवारे हैं। अब यत्ते खातिर अकिल तो हइये कि घर में काम धंधा अकेले करी थे, हैं? कब्बो तो हाथ बटाई दीन करे। मानी कि तुम्हार पतोहिया एमबीबीएस पास हवे, तो का खाना दाना नहीं बनवाई सकत साथे मिले? कहा तो हमका चूल्हे में बनावई नहीं आवत खाना। तुम तो यही के घरे गए होई हो, आखिर देखे होई हो का इनके घर में चूल्हा नहीं बरत है? ए जी, कह दिया ना कि हमरे घर में चूल्हा नहीं बरत, हमरे घर में तो खाली गैस है, गैस में यहाँ खाना बनत है। थोड़ा झूठी बोल दिया हमारी खातिन तो का हो जाई? अरे भौजी, हम तो इनके घर में देख ही आयन है, कबो जौन है कि चूल्हा तो कबो हम देखबे नहीं भयन। का जनी कत्ते बार तो हम गए इनके घरे, जौन है कि गैसे में खाना बनत है, तो सही तो कहा था माँ दुलहिनी, जौन है कि चूल्हे में खाना नहीं बनता है। तो एक काम करो ना देवर बबुआ, गैस सिलेंडर लाया, चूल्हा लाया, खरीद के धर दिया, अब कह दियो एक टाइम का खाना ई बनावा करे, एक टाइम का खाना हम बनावा करी। अब आइन कौन फायदा बताओ भला, कौनो काम तो इंसान कराई सकता घर में। हे पतोहिया, हम कहि दी ना कि गैस सिलेंडर का खाना हम पंचे नहीं खाई, चूल्हे का खाई थे, तो कैसे गैस सिलेंडर का खाना खाई ले अब? चला, हमार तो बात बनी गई। हेलो। हाँ बिटिया, कहाँ गई समधिन? बात कराओ जरा, बात करे का है बहुत जरूरी। का है मम्मी? हमहू के बताई दिया इसे कौन जरूरी बात है। अरे बात तो करई है, समधिन से काम है। लियो हैंड फ्री कर दी ना, बात करो मम्मी। लियो सासू मम्मी, जब ना हमारी मम्मी का फोन हुआ है, बात कर लियो। हेलो, हाँ समधिन। नमस्ते दीदी। नमस्ते बहिनी, नमस्ते। अउ सुनाओ बहिनी। अरे दीदी, अपने घर मा रामायण बैठवाए रहेन है, बहुत दिन से माने रहेन, तो थोड़ा कथा भागवत वही में है, तो अपन चली आवत जाए और खाना खवाई पियाई करवाए रहन, सबका नेवता घर भरेन का। अच्छा अच्छा बहिनी, अच्छा बढ़िया है, अच्छी बात है, पूजा पाठ तो करवाइन का चाही बहिनी। तो समधिन अपनी बड़की पतवाह का, छोटकी पतवाह का, दोनों जौन है कि अपने बेटवन का, तुम्हा सबका नेवता, सबका घर भरेन का आवे का है, कौनो बहाना ना चली। अरे दादा दादा, ई का कहती अम्मा, ई तो हमका फंसाए दिया है। अगर हमार जेठनिया चली गई नैहरी हमरे तो सब पोल पट्टी खुली जाई। सही यही बहाने मौका है, जाई बढ़िया देवरानी के नैहरे, हमहू तो देखी आखिर इनके घर मा चूल्हे में खाना नहीं बनता है, तब इनके हम नौटंकी निखारी तो फिर। अरे काहे नहीं समधिनी, आवत जाई भाई, सब कऊ आवत जाई, कौनो बहाना ना चली समधिनी। अपने बड़की पतवाह का बड़के बेटवा का ले आयो, अब हमरी बिटिया दमाद का, वे तो अउबे करिहैं। आ जौन हम वहू कहिया तुम्हरी बड़की पतवाह का अपन बिटिया मानी, त आखिर वहू तो हमार बिटिया समान है, वहू का ले आयो, तुमहू आए जायो। अरे काहे नहीं मम्मी, हमहू अउबे भाई, जैसे देवरानी की मम्मी और जैसे हमारी मम्मी। अच्छा चलो मम्मी ठीक है, नेवता दई दिहा, फोन रखत जाओ। हाँ बिटिया आवत जायो, अपनी जेठानी का ले आयो, नहीं यहाँ कहिया जेठानी के हमका नहीं बोलाइन, ठीक है? ठीक है मम्मी। दादा दादा, ई मम्मी कहाँ फंसाए दीहिन। चलो पतोहिया, फिर काल्हि तैयारी बनावत जा सब जने, नेवता खाए चले भाई तोहरे घरे। हाँ हाँ, काहे नहीं सासू मम्मी, चलत जाए भाई सब जने। तुमहू का चले के परी भाई, तुम तो दमाद आई हो घर के। उ घर के दमाद तो आहिन, लेकिन एक बात बताओ, और जो काल जइहें ना हमारी भौजी, हुआँ देखिहें कि चूल्हे में खाना बनत है, अब कह बीत के घर दुआर तुम्हार, तो सब तुम्हार पोल पट्टी खुल जाई, जौन हमसे झूठ बोलायो है, और तुमहू झूठी बोले हो। अरे चुप्पे रहा, हम कौनो न कौनो उपाय करके हम इनका रोक देब, जाए ना देब। हम अब की मानब ना, जौने चक्कर में होइहैं देवरनियों के, अब की बहाना करके रोक दिया है, अब की हम चाहे जस जाए इनके नैहरे जाए के रहब। ये बहुत लंडन डिटेंड जौन बनती है इंग्लिश मैन, तो उनका इंग्लिश मैन हुए देखा जाए फिर, कतनी इंग्लिश मैन है, कतनी एमबीबीएस पास है। काहे से हमका तो इमा शक है कि देवर बबुआ झूठी बोलत है। चला अच्छा से फिर खाना वाना बनी गा, सब जने खा लिया। चला भाई तैयारी वारी करत जाए, काल्हि अपन जाए का है। चल पतोहिया खाना निखारो, हमका तो मारे खुशी की आज ज्यादा डबल तिबल खाना खाब, काल समधिन खिया जाए का भाई। काल्हि तो कौनो न कौनो हालत में जेठानी का हम जाए ना दियाबा। जाओ मनवा जौन करत जायो, हमहू से झूठी बोलायो और तुमहू झूठी बोले, बहुत महारानी बनक तुम्हरे शौक लागत है ना। अब काल्हिन तुम्हार पता चल जाई, सब पोल पट्टी खुली जाई, ठीक है? हम तो ना कहबे भौजी से कुछ कि जाओ कि ना जाओ। अब तो तुम्हरी अम्मा सबका बोलाइन है, अब तो जाबे करिहैं सब जनी। घर भरेन का तुम उल्लू बनउतू, उनका तो सबन का बनउतू, हमहू का यहाँ साथे साथे बनवावा करतू। तुम चुप्पे रहा, अपने औदा ऊंचा करे खातिर झूठ बोले का पारत है। औदा हमार जौन हमेशा ऊंचा रहा है और तुम्हारा ऊंचा रहा है, समझ गए? हमारी वजह से तुमहू को इज्जत मिली थी ई घर में। हमारी झूठ बोले के वजह से तुम्हार महतरिया तुम्हार इज्जत करे लागी है कि इनका इंग्लिश लिटेंड मेहरिया मिली है, एमबीबीएस पास है, इंग्लिश वाली मेहरिया, समझ गए? और नहीं तो अब बताई दई कि हम अनपढ़ गंवार हमहू हैं, तो न तुम्हार इज्जत हुआ ई घर में, न हमार इज्जत हुआ। ई खातिर झूठ बोले के पड़त अपन औदा बनावे खातिर। और जब पकड़ गए ना ससुरारी में यहाँ हमहू, कि हमहू शामिल हन तुम्हरे झूठ में, तो हमारी अम्मा हुआं पीटी। अबे तो हमार अम्मा सच्चाई जनता ही नहीं ना, वो तो जानत एमबीबीएस सही में पास हो तुम। यही खातिर वो बियाहे खातिर हाँ कर दिस रहा तुमसे, प्यार मोहब्बत प्रेम करी तरह नहीं खातिर हमका झूठ बोले पड़ा अम्मा के पटावे खातिर। लेकिन यह झूठ खुल जाई ना तो बहुत बड़ी गड़बड़ हो जाई। अरे तुम काहे टेंशन लियात, हम खुलई न दियावा ये झूठी। बस कैसन कैसे करके रुआका कहे काली हमका जेठानी के। सास चली है तो कौनो दिक्कत नहीं, छुपाई लिया सब चीज, लेकिन जेठनियो हमारी बड़ी तेज है। हमका पता हमारी देवरनियो चाल तो चली है कि हमारे नैहरे ना जाए, लेकिन हम जान के रहब असलियत, हम पता लगाइन के रहब। हमका तो शक है इनके ऊपर कि जौन बनती हवे, इनका सब काम धंधा करे आवत। जल्दी से बासन वासन मांज लई, तैयारी बनाई। अब तो हमका सच्चाई का पता लगावे का मौका मिलेगा। पतोहिया रे! का है सासू अम्मा, बोला। अरे पतोहिया, जौन हरकवा साड़ी रही है, उ का होइगा नहीं मिलत बक्सा में ढूंढी वत्ती दियार से। आखिर समधिन खिया जाए खाए, नीकी नीकी पहिन लई, ओमा बॉर्डर ऑर्डर सब बना रहा। हाँ अम्मा, वही तुम्हारी अरगनी पहिया टांगी है हरकवा साड़ी। अब का समधिन खिया जाए का तब नीकी नीकी पहिराव ना। हे पतोहिया, जल्दी से बासन चौका कइले, फटाफट निपाट के तोहू तैयार होई जा। देख, देवरानी के तोरी महतारी बोलाई सी, आखिर तोरी तो महतारी नहीं आई। अरे सासू अम्मा, हमका तो बेसब्री से इंतजार, हम काहे ना जाबे। बस फटाफट बासन धोए ले, धोए के तैयार होई जाई। अरे सासू मम्मी, हम का कहित रहे ना? का है पतोहिया? अरे पतोहिया, तो टेंशन ना लिया, जल्दी से सबका तैयार होई जाए। बड़की बासन वासन मांज लिए, मांज के तैयार होई जाए। तोरे नैहरे जाए कहीं कत्ता खुशी होई रहे, इतने बड़े घरन का बिटिया, उनके घरे हमका पंचन का जाए का है। दादा रे दादा, सब पोल पट्टी खोली जाई। हमहू बहुत हाँकित रहन कि हमार दुलहिन बहुत बड़े घरन के है, बहुत बड़े घरन के है। जो जइहाँ हमरे ससुरारी, हमारी महतरिया भौजइया, तो सब पोल पट्टी हमार खुल जाई। ए भैंसी रहा है, केहू करे वाला नहीं ना, अब जेठानी जी का करे के जइहैं? हम, तुम, जौन है कि हमरे ई हस्बैंड, अतने जने चला जाए, जाए के खाए वाए के नेवता लौटि आवा जाई, और अपन जेठानी जी बाद मा चली जइहैं कहियो। सही बात तो कही रही हमार दुलहिनी। आखिर भौजी चारा पानी करे में दुलहिन का कुछ आवत नहीं ना। और तुमका जौन है कि हियाँ रुका के चाहिए, दुलहिन का तो हमार जाब जरूरी भई के नैहर आए। अरे देवर बबुआ, ई का कहत हो? हम ना जाबे तो बुरा ना मान जइहैं सब जनी? यहाँ कहिहैं कि आपन परार मा फरक करिन, का इनका नैहर होते तो ना उती। ई खातिर हमका तनी प्रेम भाव से बोलाइन है छोटका का नैहरे वाली सब जने, तो हमका जाए का जरूरी है। हाँ रे छोटकी पतोहिया, न जइहें तो बुरा तो मानिन जइहें तोरी मम्मी होरी। या कहिहें कि जौन है कि अब अपने नैहरे जाए के होत तो का न जाती, बुरा मान जइहें, ई खातिर इनका जाए दियो, हमहू का चले दियो। देख लिहो, जइहें जरूर। जहाँ जितना पट्टी पढ़ाओ, सब चाल समझी तुमा सबके। चलो अच्छा भाई, फटाफट तैयारी बनावत जाओ। ला रे पतोहिया, बासन वासन मांज के जल्दी धोती ले आ, पहिरी ओढ़ी। चलो अच्छा, हमहू कपड़ा लत्ता दिया है, पहिरी ओढ़ी, हमहू अपन पैंट शर्ट प्रेस करके दे दियो। चलो सासू अम्मा, हमहू बासन मांज ले, फिर चला जाए सब जने। आ तो अपनी समधिन खिया जाब, हमार समधिन महंगी महंगी बढ़िया साड़ी धोती दई हमका। ए सासू अम्मा, तुमहू जौन कहा तू, का मत में लगे पहिरे वाड़े के नहीं, नौवन साड़ी भारी पारी। हल्दी से चलो, भागी चलो, जब हम पंचे हियाँ रहबे न करब तो का जइहैं हमरे ससुरारी। वही तो अच्छा प्लान बताए न, जब रहबे न करब तो का जइहैं हमरे साथे, रस्ता वो तो न जनिहैं हमरे मइके का। हेलो। हाँ बिटिया, आए रही समधिन होरी। अरे अम्मा, अउबे करिहैं सब जनी, काहे जौन है टेंशन लेतू है। बस ये सब जनी अब काम धंधा करे में लागी हैं, तैयारी बनावे में। हे बिटिया, लइके आवत जायो, नहीं आए कहिया समधिनी कि देखो जौन है कि हमका नहीं लइके आए, सबका लइके आवत जायो, ठीक है? पहली बार नेवता है, अपने घर का दीन गवा है, सब जने हम चाहित कि सब जने आवे हमरे घरे। एक तो ई सासू अम्मा और पोल पट्टी खोलावे में लागी। चलो अच्छा अम्मा, ठीक रखी थे। ये हमार महतारी तो और का जानी कहाँ से सबका बोलावे का प्रोग्राम बनाए लिहिस। अरे अपने बिटिया दामाद का बोलाए लिया तो इतना काफी ना रहा है। ई बहुत हमार महतारी संस्कारवान बन रही, संस्कारवान समधिन बना चाहत है भाई। चलो जल्दी जल्दी गाड़ी भगाए रहे, नहीं कहूँ देख ले तो फिर आफत ही आ जाई। का सासू अम्मा, देख लिहा अपनी छोटकी पतोह के करनी, अने हमसे पंचो से बतउबो नहीं भई, अब भाग गई देवर देवरानी। अरे तो का बाबा पतोहिया, जौन है कि बियार होती रही वही के मम्मी अम्मी का फोन आवा होई, निखर गया होई। अपन जाके हम पंचन का चला हुआ वही के नैहरे मिली चलाई। बढ़िया नई नई साड़ी पहिर ली ना, जूती पहिर ली ना है, सब सौ सिंगार कइ ली ना है। आज तो अपने समधिन से अत्ते दिन बाद बियाहे बाद मिलबे, पहली बार ओके घरे जाए रहना। चलो अच्छा, हाली हाली चले रहा, टेम्पू अम्पू करे का परी, और रत्तवा नहीं जानी था। अरे पूछत पाछत निखर जावा जाई। सोचे नहीं पहले निखर चली तो ई पंचे अउबे न करिहैं, लेकिन अब जान के रहब, चाहे पूछत पूछत जाए का पारे। बहुत बोआई लिहिन हमका, कचवाए गवा हमार जून से। देखी तो इनके कौन बात सच्चाई है, कौन बात गलत है, बताओ ना। कौनो काम धंधे नहीं करती घर में, बतौती हमका कुछ अउते ही नहीं। आज जाई तो इनके भौजाई से ना पूछी तो सीधा डायरेक्ट इनके भौजाई से पूछब कि बच्ची कौनो काम धंधा करके नहीं, सहूर पठायो का? हे भौजी हे, हलवैया लागी तो है दुआरे, तो घर में हथपैया रोटी काहे बनाउतू है? बनाए दिया, तुम्हारी महतारी खइहैं, उनका बिना हथपैया खाए पेट नहीं भरते। अरे तो भौजी एक दिन का आए ना, आए, जौन है तुमहिन बनाए लिया तू हथपैया रोटी, हमसे बनवाउतू है। देख लिया, बनावा को बनाए दिया अपनी महतारी के, तई नहीं कह दिया भाते भात ले लिए, हमसे मतलब नहीं ना। आटा दे दी ना बच्ची तुमका, अब बनाए डारो अपनी महतारी के तई रोटी, बाकी हलवाई लाग बाहर, हम जाई जा सामान सट्टा दिए। देख लिया, देख लिया बूढ़न चौ, देख लिया आँखिन से अपनी, कहती हमका चूल्हे में रोटी नहीं बनावे आवत, हियाँ हथपैया रोटी बनावन जुटी अपने नैहरे में। देख लिया इनके कलाकारी, पूछत पाछत आइन गन हम पंचे की पकड़ी लीन। अरे जौन है कि बच्ची के सास आहियो? हाँ बहिनी, तुम्हारी नंद का सास आहिन। अब बहिनी, हम तुम्हारी नंद का जेठानी आहिन। अरे दादा दादा, सब पोल पट्टी खुली गई। ई कहाँ से आए गई दोनों के दोनों? बिना बताए भाग लीने रहे दादा दादा। अब तो आँखिन से देख लीन चूल्हे में रोटी बनावत। अब तो हमार भाई ससुरिया में ना रखू। भाग तू तई बच्ची, तुम्हारी नंद से हमका बतलाए कहे थोड़ा। का रे छोटकी, हियाँ चूल्हे में रोटी बनावत ही, आ तोहिका तो चूल्हे में रोटी बनावे उतई नहीं रहा। अरे नाही अम्मा, अस काहे कहा तू? अरे हमार बिट्टी सब काम धंधा कइ लिया, सब काम धंधा कइ के सिखाई के तब बियाह करा गवा है। आज से थोड़े करती बिट्टी, 10-12 साल के रही तब अहिने से रोटी बनौती रही, चौका बासन करती रही, लिपती पोतती रही, बाहर बटोर घसियारी के जाए, कंडा गोबर पाथई, का नहीं करती रही, सब कुछ तो करती रही। देख लिया सासू अम्मा, देख लिया इनके कलाकारी। हमका अतने दिन से तुमका बेवकूफ बनाइन, हमका बेवकूफ बनाइन, एक काम धंधा नहीं करिन घर में बहिनी। हाँ बहिनी, है, कहती हम एमबीबीए पास हन, हम अपने घर मा चूल्हा तो बारे जानित नहीं, रोटी कहाँ से बनउबै? का कहे बहिनी, ये का काम धंधा नहीं करिन जब से? अरे बहिनी, तुमका फोन करे के चाहत रही तो इनका हम बताई था, काहे नहीं करिन काम धंधा बहिनी? बता भला, तुम जेठानी होई के तुम करतू रही, बैठी रही आराम से। का बच्ची रीता, काहे हमार पंचन के बेइज्जती करायो नैहरे वालेन के? आय? अरे बेइज्जती नहीं नानी, कहती रही हम एमबीबीए पास लंदन डिटेंड हन, ई कुछ करे नहीं जानती। हमहू सोच रहन चला पढ़ी लिखी पतवाह पाए ना करे जानत होई, लेकिन ई तो बहुत। अच्छा हाँ, एक बात बता पतोहिया, जौन है कि तोरी नंद जौन है कत्ता पढ़े लिखे, ई तो बता। पचाई फेल है अम्मा, जौन है कत्ता पढ़े लिखे। आ जनतू नहीं न का बियाह करे, तुमका पता ही नहीं तुम्हार पतवाह कतना पढ़े लिखे। पचाई फेल है, बतावा भला, हम तो जानी एमए बीए सब पास है। अरे सासू अम्मा, तुमका उल्लू बनाइन बनी गई हूँ। काहे तुम्हारे बेटवा नहीं बताइन कि कत्ता पढ़े लिखे रीता है, लव मैरिज करिन, उनका पता नहीं ना। बेटवा तो हमार शामिल है, का मतलब वहाँ यहाँ कहिसि कि जौन है पतोहिया खूब पढ़े लिखे हैं और नौकरी चाकरी करी, बढ़िया पैसा कमाई, रख लियो, बियाह कई लीन जाए। हमहू लोभी गए, बियाह कई लीना। बता भला, हमरी बड़की पतोहिया देखो कामव करत है, आठवीं पास है, वही का गंवार बताइन, अनपढ़ गंवार, अपना खुद बता पाँचवीं फेल है। बता भला, हमका कहा ये अनपढ़ गंवार है, तो हम जानी भैया ये ज्यादा पढ़े लिखे हैं, ये तो हमहू से कम पढ़े लिखे, पाँचवीं फेल, हम तो फिर भी आठवां पास हैं ना। वाह री बच्ची रीता, ये तो ना झूठी बोली अपने ससुरिया वालेन से। अब कहाँ गए पाहुन, वही तन के वाहू हैं। चलो नानी घरे चलो, चलो तो तुमसे ना सब धंधा करवाई लीन तो बताई, कहाँ गई समधिन का बुलाओ। आए गई समधिन, लिए बात करो। अरे आए गई बहिनी, आ बैठो, आया सब जनी बैठा बना, तुम्हारे घर का तो हम अब पानी ना पीबई। का भा समधिन, ऐसे काहे नाराज होई गई? हमें बिटिया से कौनो गलती होई गई का? गलती? कतनी बड़ी गलती, कतना बड़ा धोखा दिहिनी। पूछो ना, कहिन एमबीबीएस पास है ना, है पाँचवीं फेल। अब कहिन हमका चूल्हे में रोटी खाना दाना कुछ बनावे, घर का काम धंधा करे नहीं आवत, हम तो बहुत पढ़ी लिखी है ना, हमहू पंचे माने रहन। बता भला, हियाँ आन तो हियाँ सब असलियत खुली गए, पोली पट्टी। हाँ, तका जब से बियाहे के होई गई हमरी बड़की पतोहिया के उल्लू बनाए हैं, एको काम धंधा नहीं करत घर का। हमहू नहीं कहेन चलो भाई पढ़ी लिखी आज नहीं तो कल नौकरी चाकरी करी, आपन कमाई पैसा आपन या बाहर का आपन नौकरी चाकरी करा करी बड़की पतोहिया घर का। और लेकिन ऐसा गच्चा में गिराइन ना तो ये पढ़े लढ़े है और ना तो जौन है काम धंधा करिस एक कवा तक का। का बच्ची रीता, काहे काम धंधा नहीं करतू रे घर का? जब सहूर सिखाइए बुढ़ंचा, वैसे तो करी है। हे बच्ची रीता, का आई सब सुनित है आई? और जौन है कि ई काहे कहे कि हमका खाना दाना बनावे नहीं आवत है? और सबसे बड़ा झूठ बोले कि हम एमए बीए पास है ना। तुम तो पाँचवीं फेल है तो सच्चाई दामाद बाबू नहीं बताइनी। ए सासू अम्मा, हमका माफ कर दिया, झूठी बोलेन। ए सासू अम्मा, ए जेठानी जी, माफी मांगी था। सही बात है, हम तुमसे बहुत कम पढ़े लिखे हैं ना, लेकिन वो का है ना, हमका नहीं पता रही तुम हमरे नैहरे आ जाइए, यही खातिर बिना बताए चली आए, सब पोल पट्टी खुली गए। ए समधिन बैठो, माफ कर दियो, मैं बिटिया कहिया पानी पत्ता पियो। पानी नहीं तो वहाँ सानी पीबे। अब जाए, जाए, अब पठाई दी अपनी बिटिया के नेवता पाती करके। चल रे बड़की पतोहिया, अतने दिन से हमका मैं बड़की पतोहिया को उल्लू बनाए रही। यही तनकी आई आजकल की देवरानी, न पढ़े रहती न लिखे रहती, आई है जेठनियवन कहिया उल्लू बनाए दिया है, कहिया तुम तो अनपढ़ गंवार हो, हमका तो कुछ औते नहीं चूल्हे में खाना रोटी दाना बना, हम तो इंग्लैंड डिटेंड है, हम तो गैस में बनाई थे। और जेठनियो बिचारी जौन है कि सब जौन है उल्लू बन जाती, लेकिन हमार बड़की पतोहिया सही करिस चली आई, इनके नैहरे का सक्का जौन कीड़ा रहा वो सही निखरा। चलो सासू अम्मा, हमहू का नहीं रुकाई का। आजकल के देवरानी सब यही तन की रहती, जहिके घरन मौती, जहिके घरन न सब यही तना रहती। नहीं हम तो बड़ी पढ़े लिखे लंदन डिटेंड अपने आप का दिखावा करती, जब उनके नैहरे जात तो सब असलियत खुली जात। काहे करे बिटिया ये इतना है? अब भागा बूढ़ा, अब जइहे ना तो इनका अतना काम धंधा इसे डबल तिबल न करावे तब।